का बताई, कौनो काम ना धंधा, 2-4 दिन से फ्री घूमित है। का करी, कौनो दिमाग ही नाहीं काम करत है कि जौन है, कौन काम करी, चार पैसा आवे। हैं, अब हियों नाहीं कौनो काम वाम मिलत है कि लकड़िए ढोई वोई, चीरी फारी है। का करी अब, किस्मत हमार खराब है, हम का बताई। तमाम लकड़ी परा है, ठेकेदारो साहब नाहीं देखात हैं कि काम वाम मांग ली ते वहाँ। ए, ई तो सागवान तो ना होए, सागवान होबे ना करे, सब शीशो ऊसो रखा है यही में। यहाँ ये आमे के हो, सागवान नहीं देखात है। अरे ठेकेदार साहब, राम राम। अरे ठेकेदार के है हो? ठेकेदार हो? हाँ भैया, हम ही होई ठेकेदार। और का हाल है? और बढ़िया है। ये कहाँ घूमत टहरत हो? आयन ना तनी लकड़ी लिए। लकड़ी? हाँ। अरे कुछ बनवावे का है? हाँ, बनवावे के तब तो आयन है। का बनवाई? चारपाई। चारपाई? और का बनवाई हो? और पटरा उटरा निकरवाए लेबे। अच्छा, और? अब और का? घर वर नाहीं बनवावत हो? घर पल्ला लगवइबे। हाँ, हाँ, खिड़की उड़की। हाँ। एके सबका लकड़ी चाही आपको, हैं? हाँ, हाँ, चाही। तो का ले हो, सागवान ले हो कि जामुन ले हो? ना, हमें सागवान चाही। सागवान? हाँ। देखो, ये वहाँ पसंद करो भैया, देखो ये सब ये सब तो शीशो हुआ है। अरे पागल हो, भले देखो तो, ये सब सागवान हो, पेवर शीशो हुए। कबो जनो लकड़ी उकड़ी नहीं देखे। का हुए? पेवर सब सागवान होई। सब? सब सागवान। तो लाओ, दे दो यार। एक तोहार पाटी निकरी गई। हाँ, हाँ, या का जौन है, या देखो, ई निकरी गई। एक खिड़की निकरी गई। हाँ। या देखो, एक तोहार दरवाजा आई गई। अच्छा, अच्छा। या देखो, या ई मुंजड़ ले लो। हाँ। एक पटरा ही पटरा निकरी गई। अच्छा, अच्छा। हाँ। दाम का चलत है? अरे यार, तू आपस के रहा, कहाँ, कौने गाँव रहत हो? हम? हाँ। तेंदुआ। ए, तब का तू तेंदुआ रहत हो? हम ठौरन रहित है। कहाँ? अरे, है ना तो अब गौरा। ए, अच्छा, तब तो ठौरे हो। हाँ। बैठो। हाँ, बैठक तो है, ये है। तो फुट के हिसाब से ले हो कि अंदाजुआ ले हो? अब अंदाजुआ दियो, फुट के हिसाब से का ली? अगर अंदाजुआ ले हो तो एक तो तोहार दरवाजा पल्लक, दुई, तीन, चार, पाँच लकड़ी। हाँ। आपके 10,000 रुपया बैठी भैया। 10,000 रुपया? हाँ, अब एक ठो या ये पाटी जो ले हो, जो हम फ्री दे देबे पाटी। अच्छा। हाँ। तो दियो फिर। तब दिए ही का, रुपया दियो पहला नंबर। हाँ, रुपया। अरे और का, अगर लेना है? नहीं, नहीं, लिए का। हाँ, तो रुपया गिनो फट से। जब घर बनवाई थे। हाँ, हाँ। मामूली है। लेओ। इतना, ये कत्ता है? 10,000। पूरे? हाँ, पूरे। कम तो नहीं है भैया। अरे नहीं, 10 और 20 और 500 के है। हाँ, हाँ, 500 का है। हाँ, हाँ, हाँ। अब ओका रख लो, गिनो ना। यस है। हाँ। सबेरे से बैठ रहे भैया, नाश्ता पानी नहीं किया है। हाँ। तो जाई हम नाश्ता पानी कर आई। हाँ। तोलिक जाओ जौन है, तोलिक अपन जौन है कुछ साधन हेरो, अपन लदा लुदू लेके जाओ, ठीक है? ठीक, ठीक। और हम निकली थे। अब आई थे तोलिक, लगाओ दाओ। ठीक, ठीक। हाँ, कोई जो मिली तो कह दो ठेकेदार साहब नाश्ता पानी करइए हैं। ठीक है, ठीक। हाँ, लल्लन बाबू नाम वाम पूछी तो कह दो उनका नाम लल्लनवा है। ठीक, ठीक। हाँ, चलिए थे। राम। अरे तो मैं हाथ मिलाए लेत हो, इहो ना। अरे यार, रामो के नाम लिहे चोरी है? नहीं, नहीं, राम राम। गाय तो मारित नहीं है। राम राम, राम राम। राम राम। गाय वाय मारे के बात ना लियो। हाँ। ठीक है, जाओ। चलिए, हूँ साधन वाधन हेरी। ओ भैया। हाँ भैया। ये पाँच ठौरी लकड़ी है, पहुँचाए देते हो? अच्छा, तो चलिए फिर। चलो। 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 तो चलो, अगवा आओ, हम आइत है। ठीक है। आओ। अरे, वो तो उठाता ही नहीं है। अरे भैया, यहाँ आओ, यहाँ आओ। हाँ भैया। तनिया का उठवाई दो तो। ई काहे उठवाई? अरे, कुछ खर्चा पानी लाई लिहो, उठवाओ। हैं? खर्चा पानी? हाँ। मने ई हमरे सामान में तो हमें खर्चा पानी दे हो। तो हाँ, सामान में। और का? ये तो खरीदन नहीं है। कब खरीदे हो? अरे, अब्बे खरीदन है। क्या बेचा? लल्लन ठेकेदार। कवन रे, कवन? कौन सारे कब बेचिगा? अरे लल्लन ठेकेदार हुए भैया। क्या होए भैया? नथईपुरा गरवा रहा था, बताई ना। ए मने अरवा मशीनिया हमार हियंग मालिक हम, वो कस के बेच चला जाई? हम 10,000 रुपया दे के गया ना लल्लन ठेकेदार का। 10,000 लल्लन ठेकेदार, पता नहीं कौने सारे के नाव लेत हो, हमें पता ही नहीं है। हाँ? कहाँ, कौन में है, कौन में बताओ? टोपी पहले रहा लाल लाल। लाल लाल, आज हमरे में भैया कौनो काम नहीं करते है। हाँ? आज हमरे में कौनो काम नहीं करते है। अब क्या हका तू दे दियो 10,000? उ कहिस हमसे हम लल्लन ठेकेदार होई। लूटि गयो। अब लई ना जाए देब लकड़ी, हम सुन लियो। हम तो खरीदन है, लई तो जाबे करबे। ठीक से बोलो तनी, नहीं तो बस कनपटिया कनपटियाए का दे आओ, तोहरे में के होई है, कहूँ काम वाम करत रहे होई। अरे यार, जब कही था हमार होई, तब हमरे में से कहाँ से होई है वो? हम ना जाने थे अपने मजूरन का। का बताई जा तू से? अरे वो हमसे बताइस कि सब सागवान के लकड़ी होए, ले जाओ, फुट के हिसाब से ले आओ कि अंजदुआ ले आओ। यही कहो भल हम देखा चलायन कलिहार अतियम गिराई से वो एका चिरवावे के रहा। तो तू भाग, भाग। अरे तो हम्मे काहे ढकेलत हो? जाओ निकलो, ये निकलो, जाओ अपन। अरे? अरे? भाग जाओ चुप पे। लल्लन ठेकेदार नाश्ता करे गया है, अब्बे आवत है तब तुका तुरवाई थे। सार जाओ लइके आओ। हाँ, आई थे लिया, आई थे। चली देखी तो खाते ही नहीं है कहूँ। लल्लन ठेकेदार, ओ लल्लन ठेकेदार, अरे हियो नहीं है, हिये ना है। चली देखी कहूँ रस्तवा में भेटाई जाए, चले गए हो नाश्ता वास्ता कइके तो। चली खा ली ना, आ जाई कहूँ। कौन में तू ठेकेदार हो? अरे पहले गिरवान छोड़ो तो। कौन में ठेकेदार हो? का बात करत हो? पैसवा गिन के हम तुहैं दिहन, हाँ। तब हुआँ दूसर ठेकेदार कसके आइगा? अरे कौन सार ठेकेदार आइगा? हमसे बड़ा कौन ठेकेदार आइगा? अउ हमें लकड़िए ना उठावे दिया था। अरे कौन हो सार? चलो दिखाई, चलो। अरे गिरवनवा तो छोड़ो यार। तो चलो। ओ, हमसे बड़ा ठेकेदार ठेकेदार बैठा है, मैंने लदहिन नहीं दिया। हाँ, नहीं लादे दे। जा बैठा है। के बैठा? ठेकेदार। ये ठेकेदार हो? हाँ, ये बतावत हम ठेकेदार हुई। अच्छा, तो ठीक है, शांति रखो तो बैठो यार। हम तो बैठित है। यहाँ बताओ। बैठो तो बैठो। हम बैठा है। हाँ, ठेकेदार का हम गोरा है, तो बैठो। बैठो, मार हुआ। 10,000 रुपल्ली दे दिन मार घबरान जाते हैं। यहाँ होए हो? हाँ, यहाँ होए। चौकौना। का हो चौकीना? अब ऐसा जुगाड़ बताए देबे कि करोड़ों में खेलिहो। करोड़ों? हाँ, तोहार ई जौन फिल्म बने जात है पुष्पा 3, पुष्पा 2 बन गा है, पुष्पा 3 बने जात है। हाँ, कल यहाँ हमहूँ देखेन है। हाँ, देखे हो? हाँ। वही में तोहारी लकड़िया सप्लाईजर हो जाए, सब सप्लाई हो जाई। सप्लाई हो जाई। हाँ। अरे, ई बबुल लकड़ी का सप्लाई? अरे, पागल हो, बबुरा ना होय भैया, ये देवी चंदन होय। हैं? हाँ, देवी चंदन होय। वो जान नहीं पाई। चलो, चलो, भकुआ ना बनाओ हम्मे। ए भैया, भकुआ नहीं बनाई थे। हैं? तोहार ई मलवा सब सप्लाई कराए देबे। सुनो। हैं। और एक छोटा से रोल कराए देबे, ओहू में पैसा पइहो 10-20 लाख रुपया। ऐसा रोल? हाँ, अभी सब जतना माल तोहार है, सब जौन है, चंदन मा सप्लाई हो जाई। और हमहू चार पैसा पाए जाबे। ई चला जाई? अरे यार, सब बिल्कुल चला जाई, सब सप्लाई कराए देबे। अच्छा, ई बताओ, वहू से 10,000 लिहो है, तू वाकई 10,000 में का हुई? वो तो, वहाँ तू काहे बाज है, वो तो हम लौटार देबे। हाँ। हाँ, लेकिन भैया, कमीशन लेबे, हाँ। तोहार अत्ता माल सप्लाई करेबे, तोहे रोल देबे, हाँ। तो कमीशन लेबे। अच्छा, भैया। चलो, बैठ के बतवावा जाए। बैठे के बात नाई है। हाँ। ये बात कर लो, कंफर्म कर लो तो ठीक है। ओहो। रुपया भैया हम 50,000 लेबे कमीशन। तो 50,000 तो नाई है, लेकिन 30,000 रुपया परा हुई हमरे थी। ए भैया, हैं? 30,000? हाँ। 30,000 नगद लेबे। ये नगद राखित है। नहीं, 30,000 से ना हो पाई भैया, 40,000। और बाकी वहाँ बिकाई तो कमीशन ले लीन जाई। अरे वो तो तू लिहो कमीशन। अरे तब बेचवाई हो तो वही में से ले लिहो। चलो ठीक है। जा लियो। और वाकई 10,000? अब वाकई 10,000 जौन है, अब तू निपटाओ। तो हम जिम्मेदारी लिया। और का, अब तू मित्र हो हमार, तुका जनते हैं अब हम। तोहार हम करोड़ों माल सप्लाई करबे तो अब वो 10,000 रुपया चली वो हो जाई। छोटा रूलो देबे तुहें। नहीं, नहीं, होइगा बातचीत। अब एका रुपया अंदर रखा हो। ओकरे समनवा ई सब बात ना किहो कि हमार माल करोड़ों रुपया में सब बिका जात है। ये सब के बताई, बौरहा हो का? हाँ, चलो। कह दियो। ये सब बात ना किहो। चलो। वो अब कही तो कह दो, ये बड़ा ठेकेदार हूँ। ये तो हमार जिम्मेदारी है। हाँ, हमें है। हम दियब नहीं तो लकड़ी ले जाए। जो ये हमार बड़का ठेकेदार हूँ। कुछ बोले ना उठे। नहीं, हम कुछ ना बोलो। चलो। चलो। वो है ये। कहाँ चले गए हो रहा? ओ, बैठो, बैठो। अरे बैठी का? ई का तनको सबर नहीं भाई, इतना बड़े ठेकेदार के गिरवान पकड़ ली। अरे बैठो, पहले मामला हल होई। हाँ। बैठो। ऐसे ऐसे पागल आ जाते हैं लकड़ी खरीदने। अरे तो माफी चाहिए थे ओके लिए। माफी चाहिए। गिरवान पकड़े खातिर। अरे तो पहले बात समझा जाता है नहीं ठेकेदार। अरे माफ कइ दो, हम मानित है, हम गिरवान पकड़ लिहन गलती से। ये बड़ा ठेकेदार। साहब, और का? बहुत बड़ा। ये? हाँ, ये। और का? तो जब हम लल्लन ठेकेदार कहें तब तू काहे ना हम कहो कि हम चिन्हित है? अरे तुम चिन्हित है, चिन्हित है। नमवा ना याद रहा। हाँ, तो चलो, का मैटर है तोहार? लकड़िया हमें ले जाए के है। ए यार, लकड़िया ले जाए और रुपया दियो पहले। दिहन तो है इनका 10,000। लियो हुआ? हाँ, रुपया हम लिहे हैं। अब हम कहाँ कहे रहो सटियाए देबे? अब इनका बताए दिहो और का दे दिहो। तो रुपयवा तो लाओ हमार। रुपयवा देहे ना ठेकेदार साहब, कहीं नहीं। अरे, रुपयवा जिम्मेदार ये। यार। दिहन, दिहन हम। अरे तो वह, अरे हम दे चाहे नहीं दे, तुम्हें रुपयवा चाही कि अरे हम जानी था। हमार 10,000 चाही, हम कुछ नहीं। कहा तुम्हें लकड़ी ना चाही? हम जानी था, ना, नेतुआ रहा था। हाँ? नेतुआ रहा था। ले, देखे हो, वो जानत है। अरे, ये दिया है। तो भैया हम सधनवा कहि आए हैं। हाँ, हाँ, तब ठीक है। और हम लकड़िया भर ले जाई। हाँ, हाँ। हम लकड़िया ले जाबे। तो दे दी इनका। हाँ, ले, दे दो, लेके जाए। जाए, जाओ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। ठीक, ठीक। जाओ। अरे जाइत है ना। अरे छोड़ो, उका जाए देओ। हाँ। अब यस है, आज कै तारीख हुई? पता नहीं। अरे तारीख कै ठो है आज? पता नहीं कै ठो तारीख है। अच्छा, तो आज कौन दिन है? अतवार है आज। इतवार, सोमवार, मंगर, बुध, बिपे, सूक। सूक का तू रेडी रहे, सूक का हम बैग वैग लेके यहाँ आ जाबे गाम से। दुई ठो ट्रक लेके अइबे और बैग वैग लेके अइबे और माल भराए के साथ में तुम्हें लेके चलबे। हमहू बैग वैग ले चले परी? और तब कपड़ा लत्ता। ये रुपया धरे खातिर। रुपया के गुन्ना ना करो। हाँ। रुपया खर्चा पानी जितना लागी सब कंपनी देई। अच्छा। खाली तू अपन कपड़ा लत्ता मामला सब जौन क्रीम पाउडर रखे कोई रख लिहो, एम्पू शैम्पू। हुआँ तोहार सब मेकअप वेकअप करिहे, रोल तो तोहार फिक्स है। खाली तू कपड़ा लत्ता ले चलो। बरवा ना है तवन? अरे वो सब नकली बार चलत है। ऐसा मशीन है, ऐसे धरीन, बस एक घंटा मेहनत ते बार सब जाम जाई। कभो जौन फिल्मी दुनिया वालेन का नाहीं देखे हो। अरे नकली बार सुने न, जाम जाई वाला तो नाहीं सुने। ये ऐसा शैम्पू चला है कि ऐसे लगाए दो तो 5 मिनट के अंदर बाल साफ हो जाते हैं, और एक शैम्पू ऐसा है कि लगाए दो और 10 मिनट के बाद रत्ते रत्ते हो जाते हैं। तब अगर पसंद होई तो, ना होई तो वह ले आई दुई चार ट्रक। तब लगाई बढ़ाई। आओ यहाँ अपन बेचो। हाँ, सही कहो। एक काम करो। हाँ। अब हमें होते देर। हाँ। अब हम बनावे के तैयारी। हाँ। अब सूख का हम मिलबे। हाँ। सूख का सवेरे 10 बजे ये आरा मिलिए तो रही हो। हाँ, हाँ। तो हिये बिल्कुल मेंटेन बैग, पूरी पराठा बनवाए, बिल्कुल फिट रहे हो। चार ठो अंडरवियर राखब। हाँ, हाँ, चार ठो रखे। सुबेरे संझा दोपहरे बदला कियो। जाओ, जाओ। और ट्रक लेके आओ। अरे जाओ, हमहू तैयारी करे। चलिए, अच्छा। जय राम। हाँ, बढ़िया है। ये हमें ठेकेदार अगर मिला करें। अरे अब जाओ। होगा? समय ना आई। अरे आप जैसे अगर ठेकेदार मिले तो हमारा रोजी रोटी रोज चला करे भैया। नमस्कार। आज हम क्या का मुँह देखा रहा, जौन यही मेर जौन है, मालो माल होइ गए। अगर ऐसे हम जब जानी, तो वाकई मुँह रोज सवेरे जाई देखित, रोजे सवेरे जाई। भैया, लकड़ी तो लदी गा है पाँचों। अब तू धीरे धीरे लइके आओ। ठीक है। और हम चलित है, आए? ठीक, ठीक। ठीक, ठीक। स्टार्ट हो गई दिया।